हे सखी सैया, हे सखी सैया तो खूब ही कमात है, महंगाई डायन खाए जात है। महंगाई डायन नाई खाती, घर भर का कुल डायनिया खाती। अरे दुल्हनिया, काव आई काव ना आई दादा। का भा छोटकी माई, केहू? अरे हमार मुइली, मुइली हम तुहें बहुत मोहाइत है। तो हमहू तो तुहें बहुत मोहाइत है। केला एतना गोहूँ फटकन बिचारन, एक ठू हमरे बहिनी आए बा, कानी कहाँ घूमत ही? अब एक ठू नंदी बा तो औरो भूजे बहाए डारत ही। होई दादा, एतना चिंता करब तो मरी जाब। हमारा मर्द कमाए कमाए यह घर मा सबका खियावत है और सब वैसे पदुरात ही। अबहीं बियाहे से पहिले बम्बई मा रहे बेचारू, एतना रुपया कमा कमा ला है। खाती हैं, उड़ावती हैं सब है। और जो तो कहूँ बेचारू दिल्ली बम्बई जाए लागे फिर से, तो खाली हम ही रोए रोए मर जाब। हे, लाओ अपने सैया के ऊपर एक ठो गाना गाई दी। हे सखी सैया, हे सखी सैया तो खूब ही कमात है, महंगाई डायन खाए जात है। महंगाई डायन नाई खाती, घर भर का कुल डायनिया खाती। ए, वह छोटकी काकी आवत ही। आओ छोटकी काकी, आओ, आओ। अरे दुल्हनिया, काव आई काव ना आई दादा। का भा छोटकी माई, केहू कुछ कहा है का? अरे नाही दुल्हन, केहू नाई कुछ कहा है दादा। एक ठो बात हुए, सोची था कही कि ना कही। ई का हुआ दुल्हन, गोहूँ पछोरी हुआ काई है? हाँ छोटकी काकी, अकेला मारी मारी पछोरे हुआ, ना ठो बहिन देखा पड़ती बा, ना ठो नंदी। अरे दुल्हनिया, यह हाथ जोड़े है तोरे आगे। हमरे आगे काहे हाथ जोड़े छे छोटकी काकी? अरे दुल्हनिया, केहू से कहूँ ना तो बताई। कवन बात हुए? कवन बात हुए छोटकी काकी? केहू से नाई बताइब। किरिया खा कही थे केहू से नाई बताइब। तो रुकी जा तनिक, तोहरे लगाई तब बताई। आओ, आओ छोटकी काकी, आओ। अरे दुल्हनिया, अरे तोर बहिनिया मुइली गलिया मा हमरे घरा के पिछवारवा बतुआत ही चिरकहवा से, और चिरकहवा ओका एक ठो फोन दिहिस गिफ्ट। बच्चा, यह हाथ जोड़ी था दादा, केहू से कहो ना। केहू से नाई कहब छोटकी काकी, केहू से नाई कहब, तू ना डराओ। आवे दियो, वह अपन बियाह ठिकवावे आही। यहाँ अकेला हम छोटकी काकी गोहूँ फटकी था, बीनी था, बिचारी था, मरी था, हमरे साथे नाई लपटिया पावत ही, तौने पर सोचत ही घर का पतोह बन जाबा हम। आ दुल्हनिया जो काम धाम करौती तो सबके दिलो जीतती, पसीजत सब है कि हाँ बड़ी कमियड़ा ही दुल्हनिया का बहिनिया, लाओ देवरा पर करवाए दिहल जाए। बहल्ली गत घूमत ही, के बियाह कराई है घर मा वनके? भागी जाओ, तू भागी जा छोटकी काकी, तू भागी जाओ। अब्बे मुइली हमरे लगे आई, हम फुसलाव के मारा। तू भागी जा छोटकी काकी, कि जौने डांटे तोका पटरी आए। हाँ, पकड़ के भुभुनिया कूच दियो दुल्हन। अरे तो तू जाबू यहाँ से तब तो कूचब। जाई था दुल्हनिया, जाई था, बकिर हम्मा ना लगायो बच्चा। जाओ छोटकी काकी जाओ, तोहरे असरहा बताए दिहु भला तुहा हम लगइबो। हे छोटकी काकी, हे, हे। हाँ, का? ऐसी जाओ तू, ऐसी, खिड़किया कहीं, ओसरवा कहीं ना जाओ। हे हाँ दुल्हनिया, फुरे कहे, ओसरवा कहीं के नंधा ना आवे नहीं। हाँ, वह तो ही ना ते ऐसी जाओ तू। ऐसे ठिकावे करी। आवे आज मुइला टुइला, तौने पहिया सोचत ही, यह घर का हम पतोह बन जाई, ऐसे पतोह बनी है, कौन कौन काज का दुश्मन अनाज का। मुइली मान जाओ, ई लई लियो, लई लियो फोनवा। काहे नाई मानत हौ? कही थे कि फोनवा अगर लई लेबै तो दीदी बवाल कई दी जो जानी पाई। अच्छा, तो फोन दिया था चिरकहवा मुइला का। वाह रे जमाना। मुइली देखत ही तुहसे कहूँ मिल नाई पाई था। एक दिन खंडहरवा मा लइके गएन तुहे मिले करती तो वह दुम्मनवा फाटी परा। हो देखो दादा, दुम्मन इनसे बड़ा हुए और ये रेरियावत हैं। अरे केहू देख वखली घरा मा तो यह कही कि तू फोन वोन लइके नाई आए रहू तो कैसे तोहरे लगे फोन होई गए। तो चुप्पे चुप्पे बतुआयो ना तू हमसे, के जानी पाई। यही मा सेल्फी वेल्फी भेजा करो खींच खींच फोटो आपन। जानत हूँ मुइली, जो तू फोनवा लई लेबू तो हमरे लोग का मिले उले करती हर हर नाई भटके के परी। दहिजरुक पूत तू बात नाई मानत हो, अगर लई लेई तो कहाँ लुकवइबे? फिन तू दहिजरुक पूत कहियो। अरे वो मुँहा से निकर जात हो तो का करी? हाँ तो ना निकारा करो मुँहा से। अच्छा छोड़ो ई कुल बात, ई बताओ कहाँ पैसा पायो हो कि हमें देवा करती फोन लई लिहो तू? अरे नरदाहे भैया के बियाहे मा बासी खवाई पाए रहन, ओकरे बाद दुल्हा बैठाई गए रहा तब पाए रहन, बिदाई पाए रहन, तिलकी मा पाए रहन, फलदानी मा पाए रहन, ऐसे ऐसे कई दाई पाए रहन। पैसवा तो पहिले रहन काम भरे, खाली तुहे नहीं पाए रहन। लई लेई तो कहाँ चोरवाइब, डरे लागत है। लई जाओ जौन बैगवा टैचिया लइका आहियू, कपड़वा के नीचे चोरवाई लिहो। तो जो फोनवा करबो तो कैसे सुनब? हैं, केतना समझाई तुहाई। फोनवा करब तो टाइम बताई दिया करब कि हे मुइली, अब चली था फोन लगावे, बस तू छत पे भाग जाओ फोन लइके। देखो, जब खाना वाना खाब तो घर ही मा सनकी मार दिया करब। आखिर घरे में तो तू रहबू तो तू जान जायो कि फोनवा करे कहत हैं। फोनवा से जतना बतुआ लिया जाई ना, उतना ऐसे लुका लुका कोहली भर बतुआवा जाई। तब चलो, तब ठीक है, लई तो ली थ, बकिर डरे लागी। अरे के देखत है जे कहि दी जौन एतना डेरात हिउ? केउ देखतो तो नाहीं है। चुप्पे से लइ जाओ, अटैची मा कपड़ा के नीचे अपने चोरवाइ ल्यो। और हाँ, देखो, कहूँ तहार दीदी ना देखा पावे, जौन हमार भौजी हईं। नाई देखा पइहैं, तलवा मारि के, और गटैया मा मलवा पहिने रहब, चभिया। हाँ, हाँ, अब आइडिया लगायू बढ़िया। हे मुइली, कवन कवन गाना गाइ के सुनैबू फोनवा मा यार? बताइ दी कवन कवन? हाँ बताओ। और हे, खूब नीक नीक सेल्फी भेजा करो ना। सेल्फी तो नीक नीक भेजब, मुड़ो प ओढ़निया ओढ़ लियब, जुल्फी निकार लियब, और जिभिया उभिया निकार निकार सेल्फिया भेजबै। जैसे हीरोइनिये नाई होथी, अखिया निकार लेथी, तो कहूँ जिभिया निकार लेथी, वही कुल मेर का। अरे हमार मुइली, मुइली हम तुहें बहुत मोहाइत है। तो हमहू तो तुहें बहुत मोहाइत है। हद है दादा, गजब कहो, भाग से खपड़ा प चढ़ी रहन कि देखे का मिल गा कुल। मुइली, भाग जा हाली से फोन लइके नाई को देख ली। और हे मुइली, यह बताइ दो हमें एक टोक चलत चलावत के कि पहिला गाना, यह फोने पर पहिला गाना कौन तू सुनैबू हमें? साजन हमार फोन दीहिन है, बतिया करे का हमसे कहिन है हो। अच्छा ठीक है, तो हम जाइत है अब, नाई तो केउ देख ली। है दिल लेके जा रही हो, कैसे जिएंगे हम, है पिंजड़िया में बंद काई के रो रो मरेंगे हम। ना जाओ, ना जाओ, ना जाओ अबहीं हमार मुइली। गजब है कुल। खूब देखे सुने के मिला है आज मुइला का। एक बार कहा था जाओ नाई केउ देख ली, और एक बार कहा था अबहीं ना जाओ, मरि मरि मिटेंगे हम। दहिजरुक पूत होशियार हो कि बौरा, कुछ नहीं समझ में आवत है। फिर कहियो दहिजरुक पूत, मुइली, यह तहार आदत नाई नीक लागत है। एतना मोहाइत है तुहें तब्बो। तो मोहाइ का तो हमहू मोहाइत है, बाकी तो तू गनवा मा गावत हो ना जाओ नाई मरि मरि मिटेंगे हम, तो का करी आखिर? अच्छा जाओ, जाओ, भाग जाओ, नाई सही केउ देख ली। और जो तो कहूँ हमार दखिनहा काकी देख लिहैं, तो उनके पेट में बात नाई पचत। हाय रे दादा, हमार नौवो लेत है। लाओ दियो फोनवा, लाओ दियो जाई। जाओ, दई दिहन, भाग जाओ, भाग जाओ। आई गए, घस घस बैठे हो, कहाँ रहे दोनों जने? जाई गहुआ पिसाए लाई भौजी। पछुअरी भई गहुआ दीदी, जाई हम माज सैंत ली हाली से। बड़ा कान दोनों जने देखात है, का बात है? ऐसन तो कौनो बात नाई है भौजी, जब जब गोहूँ पछुअरत रहू हमहीं जात रहू पिसावे। पहिले तो बतावा मुइला कहाँ रही? हम अकेला यहीं पछुअरित फटकी था, देखा नाई परत रही। अब कहा थी जाई दीदी बर्तनवा माज ली, सैंत ली। हो, मुड़वा महिया ढीलो परि गा रहा, छता पहिया बैठ के ककही लइके झारत रहेउ। का करी सुलगा पर एको फोनो तो नाई है हमरे, कि एक ठो फोन सुना रहा है, तो फोन वाला लगाई के पूछ ली कहाँ हो, कहाँ नाई, आओ गहुआ लइ जा पिसा लाओ। घुमा करत हो, घुमा करत हो गल्ली गल्ली। तो भौजी आखिर हमार कौन गलती है? इतना हमार कमाई धमाई है ये नाई है कि तुम्हें ठू फोन खरीद के दई दी। एक ठू पुरान धुरान अपने लगे धरे है, वही पर यार दोस्त का फोन आवत है हमरे। देखा कैसे होशियारी लगावत है। सोची था ना भौजी, चला जाई दिल्ली उल्ली कमाए आई कुछ रोज, तब तुहा करती एक फोन लई आई बाय। सुनत हो, काहे फोन सुनावत बा दीदी? कहूँ केउ देख तो नाई लीस हमरे लोग का मिलत? का जनी बाऊ, हमहू का लागत है। का फुसफुसात हो? इहे कही था मुइला से कि भौजी इतना काम करत ही, कराई लिया करो हमरे भौजी के सथवा कमवा धमवा तुहू। कान काहे गोहूँ जो तो पछुअरी दी थे तो हमारे करिया पिराए लागत है। यही में मरी जाई तो इनके लोग के नाई देखात है। अरे हमार भौजी माखो ना, माखो ना, चलो तहार करिया दबाई दी। जा दीदी दबाई दी है, बहुत बढ़िया दबावाला। दबवाए रही कहियो का? जोन जानो तू बहुत बढ़िया करिया दबावाला। जाओ दीदी, हमार करिया का करे ये दबाई है। वैसे कही थे कि के जाने बढ़िया दबाई लेत हो, तब तो कहत है चलो दबाई दी। से चोरवा नियस आई के दोनों जने दबक के बैठे हो। और मुइला हो, बिहान तू अपन तैयारी बनाई लियो और लइ जा तहार जीजा तुहे छोड़ के आवे। ई काहे भौजी? ई का हो? तुहे काहे इतना पिराए लाग हो देवरू? वो नाई पूछत ही, तू पूछत हो ई काहे भौजी? नाही भौजी, कहो तार गोड़वा धइली, अबहीं ना भेजो मुइला का। अच्छा, तो मुइला बिना नाई रह पइबो, आय? भौजी तू जौन कहो कार कुल काम सुन लियब। काव कहो? तहार बतिये नहीं समझ पाएन, फिर से कहो, काव कहत हो तू? यह कही था भौजी तू जौन कहो तार कुल काम सुन लियब। कवन खूबसूरती है मुइली मा, कहूँ हमसे सुंदर ही? तो भौजी तू भैया कामे अइबू तो या हमरे? जैसा हम हई दीदी तैसा चिरकाहे हाँ, काहे तनाव करत हिउ? आखिर कहाँ हमार बियाह करबू? जैसा चिरकाहे हाँ तैसा हम हई, देखो कितना मुँहा मिलत है। हाँ, दांत से दांत मिलत है, आँख से आँख मिलत है, और काउ चाही? बहुत तोहरे दोनों मा मुँह है। हाँ, हमारे भौजी ऐसा हंसा करो तो जरा हमरो ठंडाई जात है। दीदी जौन कहबे तौन तोर काम सुनब। हम तो भौजी का बैठाई के खवाइब। हम तो अपने दीदी का राजरानी बनाए के राखब। ए हे, दोनों जने कई होशियारिया हमसे नाई चली। कोयली देवी होई, कोयली देवी। बड़ा होशियार देखात हौ। जहाँ दोनों जने बियाह गौन भो तहाँ बाँटि के बाहर होई जाबो। हम पटीदारी से छिनगाई देबो। नाई भागत तन्हरे दोनों यहाँ से। भागे कहत हियो, तो भागी जाई। चली मुइली, चलो तहार दीदी देत ही इजाजत। हे, हे, होत देखो, हम कुल मेर कही था कि नजरिया के समनवा से कही था भाग जाओ। सुनत हो, दीदी कहत ही नजरिया के समनवा से भाग जाओ, वस नाई कहत ही। भौजी जो तो वस कह दिहे होतू तो केतना नीक रहत। काहे देखे जरैलू भौजी दूनो जने का? एतना तुहैं भौजी मोहाइला तब्बो। हे साची कहई तोहरे आमन से हमरे आंगना में आयल बहार भौजी, हे भौजी। और फुसलाओ, और फुसलाओ दीदी का गाय गाय, ओका गाना बहुत पसंद है, अब फुसल जाई। हे ई घर था भूतन का डियरा, जब से तू आयु भौजी किस्मत संवर गई, जब से तू आयु भौजी किस्मत संवर गई, लाखों में एक हमार भौजी, हे भौजी। सही में भूतन का डियरा रहा, जेका देखो तेही करिया करिया। हाँ, जान पर अपना बड़ी गोरहर ही। का कहे हो देवरू, तनिक जोरे बोला, का कहे हो? कही था हाँ भौजी, जब से तू आई तब से घरा भर गोरहराए लागे हमरे तनिक तनिक। रहो, रहो, आज हम बड़े जल्दी में हई, बाद में तोहरे लोग का खबर लिया, घबराओ ना। का करी दादा, एको फोनो नाहीं, अपने दुल्हा लगे फोन लगा कह दी चाउमीन ले आओ, खाए के मन कहत है। फिर दीदी फोन में सुनाई हो। अरे कहो ना, कौनो सार देख लीस लागत है। ए, दीदी कहत ही चाउमीन खाए के मन कहत है, जाओ खरीद लाओ कि जने खुश हो जाए खा के। जाई भौजी, हम आने दी चाउमीन तुहा करती, खूब बढ़िया लजीज। जाओ, जाओ ले आओ, अब पनीर मिलावा रहा खूब ढेर का शिमला मिर्च उरिच। बस, बस हमारा भौजी, ज्यों गयन त्यों आयन।